दी है? तोहार मइया बापा यहाँ सहूर सिखाइन है, हैं? कि खाली सास का यहाँ खाली चाह पकड़ाई दियो। सासू अम्मा, काउ बताई, आज हमार थोड़ा तबीयत नीक नहीं न है। का बताई सासू अम्मा, कहित रहन सासू अम्मा कि अब हमार अठवाँ महीना लाग गवा है, जौन है कि हमरी बहिनी वहिनी के यहाँ बोलवाई लेतू। हाँ अम्मा, सही तो कहत है यहाँ। बहिन वहिन एहटी आ जाई तो थोड़ा चौका बर्तन करी, थोड़ा घर मा काम धंधा करी, डिलीवरी उलीवरी होई तो आखिर जरूरत ही परी। अब एका काम धंधा करे में दिक्कत ही हुआ तो हमहू देखित है। हे सासू अम्मा, तकलीफ तो हमका सतवें महीना से पड़े लागी, लेकिन हम कहा चलो जब तुम कहियो जब बोलवाई लियाबे बहिनी का अपने। चलो अच्छा ठीक है, फिर जौन है कि अब तकलीफ पड़े लागी तो फिर ले आयो। तो हम जाई आजे आनी लाई जाए का? हाँ जाओ आनी लाव जाए, आखिर एक दिक्कत परी तो फिर लावे तो परबई करी। हेलो, हाँ बिटिया। नमस्ते अम्मा। नमस्ते बिटिया, नमस्ते। का होई रहा री? ए बिटिया, का होई, सबेरे सबेरे तोर भौजी चाह बनाए के दिहिसी, आज पकौड़ी सकौड़ी नहीं बनाए पाईसी। काहे के अम्मा नहीं बनाए पाईसी? अब का करे, इनका जौन है तबीयत पानी कुछ ठीक नहीं लागत है, अठवाँ महीना में चले लाग है, तो दिक्कत पड़े लागी है, तो वह खाली चाह बनाए के लई पाई है, ले आई है चाह बनाए के, तो हम कहा चलो चाह पी लई। और बिटिया तो चाह पी भाई? कहाँ अम्मा चाह पानी पी भाई ना, जब भैंसीवा नहीं लागी, अब दूध मंगायन दुकानी पर से। तो फिर ई बिटिया वह जौन है कि जौन है पतोहिया कहे लागे कि सासू अम्मा बहिनी का अपने बोलाए लई, तो दिक्कत पड़े लागी काम धंधा में यहाँ, तो हम कहा बोलवाए लिए भाई। आखिर काम धंधा घर के चार चार ठे यहाँ रहा भैंसी है, और डिलीवरी में यहाँ अगले महीना डिलीवरी है, तो दिक्कत तो पड़बई करी। का करे के अम्मा अपनी बहिनी के बोलाए लिया है भौजी, आखिर हम कौनी घरी खाती नहीं है ना। चली आई तो का हम न करबई काम धंधा? चली आई थे अम्मा, हमहिन चली आई थे, लड़िकवन के वैसे छुट्टी फिरिन तो बैठी है ना, अपन जौन है निपटवाए दिया बे डिलीवरी। अरे तो बिटिया यही से बढ़िया कहूँ बात, तोहिन चली आना, काहे का परारेन का बोलाई, आपन अपने होई। चल अम्मा, भौजी से कह दे, भैया से कह दे ना आने जइहें, हमहिन का आने चले आवे। चल बिटिया, अच्छा फोन रखो, नहीं चला जाई भैया तोहार। का भवा अम्मा? ए बेटवा, तोर बहिनीवा कहा था हमहू फ्री बैठी है ना, अब जौन है कि लड़िकवन का छुट्टी होई गई, तो तोर बहिनीवा कहा था कि हमहिन का आने ले जाए, आखिर हम कौनी घरी खातिन है ना, डिलीवरी उलीवरी निपटवाए दिया बे कहा था, तो जा अपनी बहिनीवा का आने ला जाए। हे भगवान, जौनी खातिर नंदरानी का हम बोलवैया नहीं रहन अपनी बहिनी का, हमार बहिनीवा तो सब काम धंधा संभाल लिया ते, निपटवाई दिया ते। अब बतावा भला, नंदरानी तो खुदे खटिया बैठ के खाती हैं, इनका तो करी करी हमका दिए के परत, ई काव करी हैं। अच्छा ठीक है अम्मा, देखो इससे पूछी था। का कहा था, जाई अपनी बहिनीवा का आनी लाई? वैसे का पूछा था? मने हम कहे सुनाई नहीं परत, महतारी का कहा नहीं सुनाई परत, जब मेहरिया से पूछा था। अब मेहरिया का कहा ई घर मा चली के आई के नहीं? अरे वो तोहार बहिन आए, कौनो परारी ना आए, जब पूछा था। बहिनीवा ना काम धंधा ई घर मा कबो करिस नहीं ना का? ना काम धंधा करी पाई? चलो अच्छा अम्मा, फिर आनी लाई जाए। ए जी, ए सुना तो। का भाई? ए जी, हमरे बहिनीवा का आने लउतू तो ज्यादा ठीक रहत है। का है ना, अब नंदरानी से हम सब काम धंधा कैसे जौन है करउबे, उनका आदत तो जनता ही, करती वरती है नहीं न कुछ। अब का करी, अम्मा तो कही रही कि जौन है बहिनीवा का आनी लाओ, बहिन फिर चिल्लाई। अरे खुसुर फुसुर तू ना बतलात है, मने हमरे बात कहे समझ में नहीं आई। अरे तोर बहिनीवा वहाँ तैयारी बनावत है, जाए के जौन है आनी लाओ। ठीक है अम्मा, हम जाई था बहिनी, मोटरसाइकिल निखारी, और बस ये आने लाई था बहिनी, 1 घंटा के अंदर ले आई था। जाए का पारी यार, अब का बताई, जौन है कि अपनी बहिनी मा आने लाई, और का पता करबई करे काम धंधा, आखिर तोहार मुसीबत देख के। जा, अब दिक्कत ही ना पारी, हमारी बिटिया आई जाई तो काम धंधा अपना करवाए ली न करी अपना। जा अपन जौन है धीरे धीरे अपन बैठ के अपना खाना वाना बनाए डारे, 1 घंटा माइन रही हमारी बिटिया, फिर करबई करी और सब काम धंधा। ठीक है सासू अम्मा, हम जाई थे। चलो हमार बिटिया आई जाई तो कम से कम अपन घरा दुआरा हरहा चौआ भैंसी सबे कुछ संभाल लई। हमार बिटिया हमारिन रही, हमारी सेवा कर दई अपन, अपन अपन हाथ। हमार बहिनीवा उते तो ठीक रहत है, लेकिन अब को समझावे, सासू अम्मा के सामने चलत नहीं ना। का जानी नंदरानी आई है, का करी है, का न करी है। अरे जब आगे पीछे होती कुछ नहीं करती तो डिलीवरी का निपटवाई है, हमरे समझे में नहीं आवत है। जतना तो आई है ना वैसे ज्यादा हमका टेंशन है। हाँ नहीं तो खटिया टुरती ही जे बार उती जे बार कौनो काम नहीं करवती। बड़का, का होई रहा? आवा बैठा बहिनी, बस खाना बनाए रहे ना। का भवा बड़का, थोड़ा टेंशन में देखातू रहियो। का बताई छोटका, बस टेंशन में का, अब देख लिया आठवां महीना चल रहा, थोड़ा दिक्कत परेशानी तो पड़ता ही है। तो सासू अम्मा से कही तो रहे ना आज की सासू अम्मा दिक्कत पड़े लागी, हमरी बहिनीवा कहीं बोलवाई दे तू, त बोलवावे पठैनी नंद कहिया। नंद वाह, वाह का करी आई घर मा। हरदई आवत तन वही के लीला हम सब देखित नहीं, खटिया टूरा करत बैठ के। वह का तोहार डिलबई निपटवाई, काम धंधा ई घर मा करी? भला तुमहिन लिए तो। अरे ए बहिनी, अरे जौन बात बहिनी में रहत, वह बात नंद में थोड़े रहत है। आ जौन चीज तुम बहिनी से करवाई सकत हो, वह नंद से थोड़े करवाई सकत हो। हमार डिलीवरी भय रहे बहिनी बड़का, त तुम मनिहा ना, हमार नंद आए रहे 2 महीना पहिले से, आ 2 महीना बाद तक का डिलीवरी का रही है, आ बढ़िया सेवा करिके गए है बहिनी। का करी बहिनी, कही त रहन सासू अम्मा से कि जौन हमरी बहिनी का आनी पठाओ, तौन जौन है वही बीच में नंद का फोन आए गवा। आ नंदा रानी कहिन कि का करी, त हमने गर्मी का छुट्टी लड़िकवन का हमहिन चली आई। त वही से बहिनी थोड़ा टेंशन में रहेन कि का करी है, हरदई अउती है त उन कुछ तो करती नहीं ना। अब का करी है, हमें तो कुछ समझे में नहीं आवत। जितना तो वही आई है ना, वैसे ज्यादा तो हमार टेंशन परेशानी बढ़े वाली। भौजी नमस्ते। आई गई वनीता बच्ची। हाँ भौजी, आई गए। हम कहा अपनी भौजी का सेवा कर दई, डिलीवरी विलीवरी निपटवाई दई। आ बच्ची बैठा है, अम्मा नहीं मिली का दुआरे? हाँ भौजी, अम्मा तो दुआरा में मिली गई। हम कहा ला भौजी देखती, देखी का करती, मुलाकात कई आई जाए, भीतरे बैग वैग रखी आई जाए। मनिहा ना भौजी, झटपट जैसे फोन पर बात करेन अम्मा, फटाफट तैयार भएन, कपड़ा लत्ता पैक करेन, फटाफट आएन। भैया आने गए गए तो उधी हमार तैयारी बनी गई। अब बहिनी अपने लड़िकवन का नहीं लाई का? का करी भौजी, दोनों बेटिवन का कही त रहन, दोनों बेटौनन का यक्कम नहीं आए। मारी वही अम्बिया आम अमिलिन मइहाँ उखाड़त है। का करी भौजी, हमरे बगिया है दो तीन ठई, आ खूब अब की आम फरे है, आ वहीं पूरी दुपहरी उफारा करत है। तो हम कहा चला हमहू पावा छुट्टी, आजी खवउबे करिहैं बनाए बनाए। अब ऐसे लड़िकवन का आजी से खूब पटत है, ना आजी का छोड़े का मन करे, ना लड़िकवन का छोड़े का मन करे। बिना आजी के लड़िका हमार नहीं रही पउती, अब बिना लड़िकन के हमार सास नहीं रही पउती। ई तो बढ़िया बहिनी, तुम तो छाड़ के चली अउतू नैहरे। हमार पंचन के सास तो हमार पंचन के लड़िकवै न रखाई, का छाड़ के नैहरे चली जाई। आओ भौजी, का बनाए रही हो? यह बच्ची, यह आलू टमाटर का सब्जी रसदार बनाई त रहे ना। ये बड़का, यही अम्बिया लान है दाली चटनी का, हम कहा तोहरे आम अब की फरे नहीं ना, त अपन तोहरा यही बीत के जौन है हालत में खाए का मन करत होई चटनी वटनी, त ले आन अपन खाए लिहा, बनाए लिहा। हे भौजी, बेकारे दिहा। एक बोरिया आम हमार भैया बहिन तो लइके हमरे ससुरे से आवा है। का करे कहिया लौटा ले जावा अपनी। हम मने बुरा ना माने भौजी, मने एक बोरिया अम्बिया आए गई हमरे ससुरे से, तो का करिहैं इनका? आ मीठी आही, कलमी अम्बिया आई। देखिए तो नंदा रानी कहिया, मने कऊ अतने प्यार प्रेम से लइके चीज बतावत लौटरवाई रही। अरे चलो कौनो बात नहीं, ससुरे से आए गई तो यऊ लइके आई बिचरियो इतने प्यार से प्रेम से, लौटारे थोड़े नीक लागत है। लौटा ले जा भौजी, लौटा ले जा, लड़िकवा तोहारी खा लिया है। हाँ, जाई था बहिनी लइके जानी, तब तोहरे ससुरे से आई गई तो हमरी अम्बियन का कहाँ कदरी रही। ए छोटका, हाँ, बुरा न माने और काव करी। नहीं धर दिया दाली चटनी में यहाँ सब खाए लिया बे, हमका तो खट्टी नीकी लगती है। अरे भौजी का करी हम, काहे का दूसरे का हिसान लिए, जब तोहारी नंदे एक बोरिया अम्बिया लई के आई है, तो काहे का टोला मोहल्ला वालन का फालतू में यहाँ हिसान लिए कहीं है, जाए दिया लई के। सही कहे बच्ची अनीता, टोला मोहल्ला वालन का हिसान लिए कौन जरूरत है। ला भौजी लाओ, खाना वाना बनी गया, लाओ दई दिया खाई, खा के तनिक आराम कई लई। आराम करे आई बहिनी के अपने भौजी के हेल्प करे आई है। अरे भौजी हेल्प तब करबई करब, अब आई गयन तब। अब भूख लागे, तनी दूर से आयन है, तब तनिक जब है सौताए लई, तनिक आराम आराम कर लई, फिर तो काम धंधा करई न कहे। अब का अनीता बच्ची सौताए लिया है, दो पहिया के गाड़ी में बैठ के आई है, कौनो थकी थ्वारे गई, कौनो पैदल थ्वारे आई है। अरे का बताई भौजी, रास्ता भरे में रहा घाम, त घामे में ही थोड़ा बहुत जवन है थकावट तब लगता है। बस खाए लई, खाए के तनिक आराम कर लई तो काम धंधा करब। यही ठई से जाई ना भौजी, जब तक काम का ताना बाना ना दई लई। जा भौजी जा, लड़िकवा तोहार रोआवत होई है। नंदरानी तुमका जौन है लौटारे के नहीं चाहत रही, अम्बिया लइके आए रहे बच्ची छोटका तो। अरे भौजी तुमहू जो बताओ तू, टोला मोहल्ला वालन के ज्यादा एहसान न लीने करो, हाँ। जो तोहार नंद खुदे लइके आई एक बोरिया अम्बिया। बिटिया खाए भई कि नहीं खाना वाना? अब्बे कहाँ अम्मा खाए भई, न बे तो बतलाते रहन भौजी से, बैठे तुमहू हमहू साथे खाए लीन जाए। ला भौजी ला खाना परसी दे खाए लई, ततनी काम धंधा फिर देखा जाए। ठीक है नंदरानी दई था। और बताए अम्मा सब ठीक है ठाक है? हाँ बिटिया ठीक ठाक तो है, तोहिका देख के तनिक जीव जुड़ाए गवा। हले सासू अम्मा, हले नंदरानी खा लियो खाना। चलो भौजी खाना तो खाए गए ना, खाना बहुत टेस्टी बना रहा है। ए भौजी, ये हमारे पर्स उठाए के भीतरे रख दिया अपने अलमारी में यहाँ। जाई तनिक आराम कर ली जाए, बासन वासन तब दी धोए लिहो तुम। फिर संझा से काम करब शुरू करब हम, खाना वाना बनाउब। ठीक है नंदा रानी, जाओ तुम आराम कर लियो जाए। चलो अम्मा तनिक तोरी खटिया में पहुड़ के आराम कर लई। चलो बिटिया आई जा, वही ठो भर्राहटा लगा है बढ़िया, और लगा के बढ़िया सोई जाई। बताओ भला, आई हमारी हेल्प करे, खुदै आराम करे जाती। काव कहई, काव ना कहई। ए जी, तुमहू का खाना निखार दे, खाए लियो। हाँ, निखार दियो, खाए लेई। का भवा, काहे का परेशान लागत हो? अब का करी, देख नहीं लेतू, लइके आन, आन के बहिनीवा कहिया कि चला भला काम धंधा में हेल्प होइ जाई तोहारी। अब खाए के बढ़िया आराम से महतरियउ के साथे पहुड़ी हैं। अब बता भला, अरे अब आई हैं, चलो थोड़ी देर रेस्ट कर लीन, तोहरे साथे बासन वासन भड़वा मंजाई लिए, काम धंधा कराई लिए। अब का करी, हम तो पहले मना करेन नहीं, लेकिन तुमहू नहीं मान्यो। अब सासू अम्मा के सामने हमारी नहीं चलत, का बताई हम। अबहिन ही लग्गेन हम कहित जाए अम्मा से। अच्छा, खाना वाना खाए ले, गुस्साओ ना। जौन है कि कहती तो रही बच्ची कि संझा कहिया काम धंधा करबै, जौन है कि अब आई है तो रेस्ट कर लिए दिए, थकी थुकी गई होइहैं। काहे का थकी गई होइहैं? गाड़ी पर बैठ के आई हैं, काहे का थका? हैं? खाए पिए मनई थोड़ा बहुत खाए पी के बासन भड़वा तो मांजिन डारत है। अब तुम एहबित के कंडीशन में, हालत में हो, नीकी नाकी रहत रही तो ठीक रहत रहा। चलो कब्बो हम कहे नहीं ना आज तक का बहिनीवा कहिया कि जौन है कि काम धंधा करे कहिया। अउती रही तो खटिया लिए बैठी रहती रही, लेकिन जब आई हैं काम धंधा करे खातिर तो काम धंधा करे करावे के ना चाहिए। चलो अच्छा रहे दिए, एक दो दिन अब देख लियो का करा जाए फिर। अब लउबे भाई ओई निका आने के, तब देखो तुमहू आगे आगे, निखार दे परस दे खाए लियो। अरे अम्मा, नीकी नीकी कोठरी पारी है, तुमका हिये पहुड़े का बनत रहा? का करी बिटिया, हियाँ तिनिक जुड़ात है। तोर जही बप्पा रहे तही हियाँ पहुड़ा करत रहे। हियाँ कच्चा कच्चा सब कोठरी है, सब कच्ची कच्ची माटिन से लीपा पुआता है, सब हियाँ जुड़ात है। अब पक्की सक्की कोठरिन में हियाँ गरमात ही खातिर हमारा मन नहीं करत है। का बताई अम्मा, यह तो बात तुम सही कहे, जुड़ात है ये है हियाँ। हे अम्मा, डिलीवरी होई जाए तब भैया से कह दे नीक नीक साड़ी हमका लाए बढ़िया गुलाबी गुलाबी। हाँ बिटिया, द्याहैं काहे ना, अब आए हैं डिलीवरी निपटवावे तो द्याहैं काहे ना। गुलाबी साड़ी ल्याब भैया जाने कि नाही, गुलाबी साड़ी ल्याब भैया जाने कि नाही। आवा भौजी बैठा है, बासन वासन धोए आए कि नहीं? हाँ बच्ची, बासन वासन सब धोयन, अब छुट्टी पावा है। ए भौजी, अम्मा से कहित रहन कि जही डिलीवरी निपटी जाई तही गुलाबी गुलाबी साड़ी भैया से कह दिया बढ़िया महंगी महंगी लइके आयो। हाँ, काहे नहीं बच्ची, लइके काहे नहीं है। गुलाबी साड़ी ल्याब भैया जाने कि नाही, गुलाबी साड़ी ल्याब भैया जाने कि नाही। अब तोहरी भैया की तरफ से हम गाइत है। हाँ भौजी, जरूर गा जरा। जो तू बहिनी गुलाबी साड़ी लेबू, जो तू बहिनी गुलाबी साड़ी लेबू, जो तू बहिनी गुलाबी साड़ी ले, तू विदेश चले जाब बहिनी जाने कि नाही, विदेश चले जाब बहिनी जाने कि नाही, गुलाबी साड़ी लेब भैया जाने कि नाही, गुलाबी साड़ी लेब भैया जाने कि नाही। जो तू भैया विदेश चला जाबे, जो तू भैया विदेश चला जाबे, जो तू भैया विदेश चला जाबा, ससुराल चली जाब भैया जाने कि नाही, ससुराल चली जाब भैया जाने कि नाही, गुलाबी साड़ी ल्याब भैया जाने कि नाही, गुलाबी साड़ी ल्याब भैया जाने कि नाही। जो तू बहिनी ससुराल चली जाबियो, जो तू बहिनी ससुराल चली जाबियो, जो तू बहिनी ससुराल चली जाबियो, लेटर पे लेटर देब बहिनी जाने कि नाही, लेटर पे लेटर देब बहिनी जाने कि नाही, गुलाबी साड़ी लेब भैया जाने कि नाही, गुलाबी साड़ी लेब भैया जाने कि नाही। जो तू भैया लेटर पे लेटर देबा, जो तू भैया लेटर पे लेटर देबा, जो तू भैया लेटर पे लेटर देबा, जवाब नहीं देब भैया जाने कि नाही, जवाब नहीं देब भैया जाने कि नाही, गुलाबी साड़ी लेब भैया जाने कि नाही, गुलाबी साड़ी लेब भैया जाने कि नाही। अरे वाह भौजी, ई तो बढ़िया जवाबी गाना हो गया, कहीं नहीं? भैया, जान लिहा, डिलीवरी होई जाए ना भौजी के, तो हम गुलाबी साड़ी लियाब। हाँ, हाँ, काहे नहीं? आई हो बैठी खटिया टुरतू है। आई कम से कम काम धंधा करवावे खातिर नहीं आई है, तो काम धंधा करवाओ। गुलाबी का, नीली, पीली, हर रंग का साड़ी दियाबे। काम धंधा करे खातिर नहीं आई, तो काम धंधा करवाओ ना, हेल्प करवाओ। अरे भैया, कौनी तना बात करत बहिनीवा से अपनी बतलात है। अब्बे आजा चली आए रही काम धंधा करे खातिर, डिलीवरी निपटवावे खातिर, तो उबे भई है। का जरा से सही तो उबे न करे। अबहिने तो 2 घंटा पहिले चली आए रही, अब काम धंधा कराइन कहे का 2 महीना ले। हाँ अम्मा, वह तो नवाऊ के बाल आगे नहीं है, पता चलिन जाई के केतना काम करत है। चलो अच्छा, हम जाइत जाब कामे पा। देख लिहे अम्मा, अम्मा ने बताओ भला, भौजी कहे तो कहे भैया ताना मारत है। अबइ ना आजे चली आए रहे ना, अबे काम धंधा करबई करब। ए भौजी, तिनिक चाह बनाए देतू दुई कप, एक अम्मा खातिन, एक हमरी खातिन। अम्मा, काव जनी काहे मा चाह पिए का मन करे लागा। ठीक है बच्ची, बैठा, हम बनाए देइत है। हमार आराम करे के मन करत रहा, हम काम धंधा करके छुट्टी पान रहा, सोची रहन तिनिक आराम कई लेइत। हे भौजी, ज्यादा आराम आराम ना करा करा। आजकल के डॉक्टर बतावत कि काम धंधा करे जाओ, करे जाओ तो तिनिक ऑपरेशन के नौबत ही नहीं आवत, शरीर थोड़ा ढील रहत है। हाँ, आराम आराम तो फिर रात भर अपन पहुड़िया बैठिया तो करबई करिहौ। जा हमार बिटिया कही से चाह बनाए के लाया, फिर हमार बिटिया संझा तई अपन काम करबई करी, खाना दाना बनवाए लेई। ठीक है सासू अम्मा, बैठा बच्चा, हम बनाए लाई चाह। ए भौजी, हमारी पर्स रखी दिया रहे का अलमारी में? हाँ नंदरानी, परसीवा तो अपनी अलमारी में रखी दीना है। अब इले मारी में रखी दिया भौजी, नहीं पैसवा निकाल के कुछ दुकानी पर से अपना नमकीन नमकीन बिस्कुट इस्कुट मंगाए लेइत, वही के साथे चाह पी लेइत। नंदरानी, नमकीन हम मंगाए के धरेन, देखो लाइत हबै। हाँ भाई, खातिन हम का भौजी ध्यान देवाई दई। लाया नमकीन आ चाह लाया, तिनी चरफर चरफर वाली हुए तो दिहे हुए, आ ना चरफर वाली हुए भौजी तो फिर मंगाए दे दुकानी पर से। अब का हमार पर्स भीतरे धरी है। नाही नंदरानी, वहाँ जौन है चरफरी, जौन है दालमोट आए। वैसे बिटिया गौनई तो बड़ी अच्छी गाए है। गुलाबी साड़ी, गुलाबी साड़ी तो इका चाहिए, और कौनो कलर का ना चाहिए। हाँ अम्मा, गुलाबी रंग तो हमार फेवरेट है, तबहिन तो हम यह देखो गुलाबीन वाली पहिरी के आयन है, हरदम हम गुलाबीन पहिरी थे। हाँ, हमारी बिटिया के गुलाबी रंग तो ज्यादा पसंद है। तोहरा भैया गुलाबीन लइके आई, टेंशन ना ले, हम कहीं ना दियावा। वैसे एक बात बताए अम्मा, अब की बेटवा होई कि बिटिया होई? एक बिटिया तो होई गए भौजी के, अब की बेटवा होई जाते तो अपने घर के बढ़िया फैमिली पूरा होई जाते। एक बिटिया एक बेटवा, हाँ, सबके अरमान पूरे होई जाती। हे बिटिया, उम्मीद तो बेटवा के लागत है, लेकिन अब देखा जाओ भगवान चाहे, नहीं बेटवा होई जाता तो बढ़िया ही रहता। ऑपरेशन ऑपरेशन कराए दे, दो लड़का बहुत रहे, छुट्टी मिलता। और का नहीं तो अम्मा, आजकल यही तो जमाना ही है, चाहे बिटिया हुए चाहे बेटवा हुए, दुइन लड़कन मा मनई ऑपरेशन कराए दिया था, हम दुई हमारे दुई। 10 बजे चाहत है, यह का जानी का करत है। ई नहीं कि आए के दिन भर काम धंधा करिस आए के आराम कइ लिए। अरे राम हो राम, आज मारी हमार करिहाँ पिराए लाग। का करत, 10 बजे चाहत आराम नहीं कर सकत, परल रहे देती चौका बर्तन। आई तो है बहिनी, हम करबे करती सबेरे। हले तुम्हरी खातिन रात में पियासे होई जात है ना, पानी लइके आन पी लिहा। काहे खातिन अपना पानी वानी लइके धरा करा, हम लइ लियावा करबई। बना करा करा चौका बर्तन वर्तन राती में यहाँ। बासन वासन परे रह दीने करा, आई है बच्ची अपन करबई करी है। तुमका काव लागत, अब का हम बच्ची से कही कि बासन भरा मांजो? कहती रही संझा का यहाँ खाना दाना बनाई लियाबे, चली गई अपनी सहेली से मुलाकात करे, लौटी है संझा का रात का जब बनी गवा खाना तब, आ खाए लीन, खाए के फिर पहुड़ी गई। यहाँ नहीं कहिन कि ला भौजी हम बासन सासन मांज डारी जाए, जाओ तुम आराम करो जाए। अब ना अब मांजी तो बासन भरावा तो सबेरे उठ के हमहिन का करे के पड़ते, फिर हमका और काम बढ़ी जाते, और ज्यादा तकलीफ होता। यही से हम सोचा कि ला मांजी धोए डारी, का करे कहीं, अब का हम उनसे कही कि चलो बच्ची बासन मांजा चले। यही से हम कही तो रहनी कि जब हमारे बहिनी में बुलाए लियो, कम से कम अपन हमारी बहिनी हुए तो भला हम वैसे काम का अढ़ाई सकी कि चलो बच्ची ई कर लियो, ऊ कर लियो। नंदरानी से हम काव काव का कही, हैं, अच्छा लागत है उनका तो जब काम करावे आई हैं, जब हियाँ सहयोग करे आई हैं तो अब अपने आप नहीं कर सकती तो हम का कही, अपन बहिनी के हमका बात दूसर रही, अपनी बहिनी हुआ तो हम जौन है करवाई सकी तरह ना। अब इनका हम कबो काम धंधा का अढ़ायन नहीं ना, तो अब का अढ़ाई? आ ससुओ अम्मा का नहीं जानी परत कि आई काम धंधा करावे तो जाए, काम धंधा करावे जाए, वो नहीं कही सकती एको बार। अब हम का बताई, अपनी बहिनी वा कही है, जब आई है काम धंधा करावे तब बहिना नहीं करत है, अम्मा नहीं करावत, ये खातिर तो हमारे गुस्सा लागत है। खाली नियंग चार कहिया बस निया पर लगाए, हमका गुलाबी साड़ी चाहिए। मारी आज हमार सबेरन से करिहाँ पिराए लाग। एक एक घंटन तो उनका चाह बनाए के दिए के परत है। उनके मारी परी अद्दत कहती चाह बनाए के दे दिए भौजी। अरे अब भाई तब बताओ, चाह बनाए के नहीं पी सकती, वह पहिले वाला जौन हाल है वह हाल है इनका। कौनो बदलाव थोड़े है कि भौजी ई तरह कंडीशन में हालत में है तो ना बनवाई चाह। जैसे पहिले होती रही तो हर एक घंटा में चाह बनवती रही, वही तना बाकी कौनो जौन है अंतर नहीं ना। चलो अच्छा सोई जाई, आराम करी। अबे सुबेरे उठ के हमका फिर करे धरे का हमहिन का चाह नाश्ता बनावे के का उम्मीद करी हम इनसे। बिटिया तो हमारी सोए रही, और जौन है उठाए दे तो अपन चूल्हा उल्हा बारी के अपन खाना वाना बनवाए ले आता है। बच्ची, ओ बिटिया नितिया बच्ची। बिचारी, ससुरे मइहाँ बड़ा हमरे बिटिया का काम परि जात है। सोए लिए दिए जब तक सोआवे, काव करे, कहियाँ लेट लपेट नाश्ता पानी खाना पानी बन जाई, तब धी पतोहिया उठ के धीरे धीरे अपन करबई करी। जब से बिटिया बिचारी बेहि जाती, जब से बिटियन कहियाँ कहाँ सुख मिलत है कि भला ठीक से सोइन लिए। ससुरे मइहाँ कहाँ यह आजादी मिली पावत, एक नैहरे में तो मिली पावत है। हमारी बिटिया आई जात, बिटिया से हमका धंधा करावे के मन नहीं करत फिर। देखा तई बिचारी, पाँव खुले जात हैं, चाहे मच्छरे लागे लागे। ला चदरा उदरा लाए के ओढ़ाई दई, घंटा 2 घंटा अपन सोए लिए। जाई देखी चले भला पतोहिया तो उठिन गए होई, कह दे धीरे धीरे तो करू, जब धी बिटिया का घंटा 2 घंटा आराम कर ले, जब बिटिया हमारी उठी तो चूल्हा उल्हा बारी दई, वही खाना वाना लेट लपेट बन जाई। सबेर होइगा लागत हबै, नंदरानी उठी नहीं ला, हमहिन झाड़ू बहारू करके अपन जौन है चाह चढ़ाई दई, काव करी, कहाँ लेवन आई उनी का हम। एक तो अब झुके नहीं पाइत है, काव करी, काल से करिहाँ और ज्यादा हमार पिरात है, का जानी काहे। करिहइयाँ पिराए, करिहइयाँ पिराए मोरे बारे पिया। करिहइयाँ पिराए, करिहइयाँ पिराए मोरे बारे पिया। का फायदा बच्ची तोहरी नंदरानी का बोलाए? का करी बच्ची, का उनका जगाए के कही कि चलो काम धंधा करे चलाई। काल से बहिनी करिहाँ बड़ा पिरात है। अब बहिनी, कमर से मारी झुका नहीं जात, का करी। अब झाड़ू वाड़ू देख नहीं ले तो खड़े खड़े लगाए रहेन। करिहइयाँ पिराए, करिहइयाँ पिराए मोरे बारे पिया। कहतू तो धना अपनी अम्मा बोलौती। नाही पिया, नाही, नाही पिया, अभी तो भैया भतीज गरियावे पिया। करिहइयाँ पिराए, करिहइयाँ पिराए मोरे बारे पिया। कहतू तो धना अपनी भाभी बोलौती। भाभी बोलौती हो, भाभी बोलौती। कहतू तो धना अपनी भाभी बोलौती। नाही पिया, नाही, नाही पिया, वी तो दूधो में पनिया मिलावै पिया। नाही पिया, नाही, नाही पिया, वी तो दूधो में पनिया मिलावै पिया। करिहइयाँ पिराए, करिहइयाँ पिराए मोरे बारे पिया। कहतू तो धना अपनी बहिनी बोलौती। बहिनी बोलौती हो, बहिनी बोलौती। कहतू तो धना अपनी बहिनी बोलौती। नाही पिया, नाही, नाही पिया, अभी तो घरहू मा झगड़ा लगावै पिया। नाही पिया, नाही, नाही पिया, अभी तो घरहू मा झगड़ा लगावै पिया। करिहइयाँ पिराए, करिहइयाँ पिराए मोरे बारे पिया। ए बड़का, अपनी बहिनी कहियाँ बोलवाई ले तू बच्ची। नंदरानी के तोहरे बोलाए अनीता बच्ची कौनो फायदा भवा है? हैं? जब से आई खटिया टूरती काम धंधा तो वही करी नहीं रही, करे तो तुमहिन का सब परी रहा, चाहे तोहार करिहाँ पिरात हुआ चाहे जौन। अपनी बहिनी के बोलाए ले तू, नंदरानी रही है, तोहरी बहिनी रही है, का दिक्कत है? बात तो तुम ठीक है कहा तू छोटका, हमहू का लागत है, हमका बहुत अब दिक्कत पड़े लाग है, काम धंधा हमसे सपरत नहीं है, लागत जैसे अपन बहिनीवा का बोलाए लई। वो देखवा है मोरी मैया रे मैया, मने हमहू का बोलाइन, अपनी बहिनीवा का भौजी बोलावे का विचार में है। यही खातिर तो जगन्नाथवा का दुलहिन का हम हियाँ बैठे का नहीं दई है। देख नहीं ले तो कैसा आए के हमरी भौजी का भड़काए रही। मने बतावा भला, जब भौजी के बहिनी आई जइहें तो नेग चार फिर तो हमका मिली भा, हमरे नेग चार में हिस्सा बटाई ले फिर तो। हे छोटका, ठीक है बात कहा तू, हम सोचित अपनी साली का लइ आई जाए, इका काम धंधा करे में दिक्कत पड़त है, बहिनीवा हमारे कुछ हेल्प करत नहीं ना। सही सोचे बड़काऊ, नहीं तो इतना इनका दिक्कत पड़ जाई। अब बताओ, डिलीवरी नंगची आए रही हैं धीरा धीरा, आ तोहार बहिनी कौनो काम धंधा करती नहीं ना अनीता बच्ची, तो कम से कम लइ आई अपनी साली के, तब ध्यान तो दिया है, बहिनी बहिनी निभात है। अब बतावा त भला, यहाँ जगन्नाथवा भैया का दुलहिन यहाँ भड़काए रही, आ हमार भैया बतावा ही भी तो बतलात है। जाई जाए बहिनी, अम्मा से ही लग गई बताई त जाए। हे जी, हम काव कही काव ना कही, सासू अम्मा से पूछ पछोरी ली हो, लेकिन हमार बहिनिया आए जाती तो हमका बड़ा आराम रहत है। अब कहीं नहीं आए, हमका बड़ी दिक्कत ही पड़त है। अब नंदरानी अब सोए के नहीं उठी, अब खाना दाना बनावे, नाश्ता पानी बनावे का जाहे खातिन बुलावा गवा है। अब करबे न करिहें तो कौन फायदा? कौनो बात नहीं, नंदरानी को रहाई दिया, हमारी बहिनी को ले आ जाए, आनी के भी करिहें धरिहें अपन, लेकिन नंद से तो हम काम धंधा न कही पउबई। जौन जौन हम अपनी बहिनी से करवाई लेब। अउ का भैया, कम से कम हाथो गोड़ अपन दबवाई लिया है, मिंजवाई लिया है, सबई कुछ करवाई लिया है। हाँ बहिनी, भैया होरे जतन बहिनिया से करवाई पउबे, जतन थोड़े नंदा रानी से करवाई पउबे। चला चली थे बच्ची बड़का हम अपने घरे, अब तो तुमका गावत बजावत देखेन त महू चली आन, लकड़ी लइके जाइत रहेन। हे भैया बहिनी बाबू लोग, यही का नेक्स्ट पार्ट, पार्ट 2 काल देखावा जाए और इंटरेस्टिंग पार्ट है। देखो फिर लावे जाए नहीं अपनी बहिनिया कहीं हमारी, देखो आगे का हुआ था फिर। पार्ट 2 देखे के लिए आप सभी लोग जरूर कमेंट करत जाओ। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो। पार्ट 2 देखे के लिए जरूर कमेंट करत जाओ आप सभी लोग। अब वीडियो कैसी लग रही है, पार्ट 1 कैसा लगा है, जरूर कमेंट करके बतावत जाओ। तो वीडियो देखत देखत आप सभी लोग लाइक कर दिन करो, चैनल का सब्सक्राइब कर दिन करो। तब तक के लिए भैया बहिनी होरे मिलते हैं नेक्स्ट पार्ट 2 में। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।